रुपया दे दो। 100 रुपया? अरे, हमरे बराते आयो का, तो 100 रुपया दे देखो, इतना महंगा ब्लूटूथ लगा है, इज्जत अरे यार, हमार पप्पा दिन ना 500 रुपया तो 250 रुपया के ले आए हैं। बहुत भरोसा रहा दोस्त। भरोसा? भरोसा तो हमार मेहरुआ हमरे ऊपर नहीं करे थी, तो तोरे ऊपर कैसे हम करी? भाई, हमार अब्बा आवत हैं बम्बई से, देखी मिठइया लावत हैं कि ना? हाँ यार। हाँ, चलो तो खोइबे, चलो। हाँ, चलो। चलो, देखा चलो, जाए। बैठो। अरे हाँ, बैठो। बैठे? हाँ, बैठे। चली थे यार। चलो। भैया आवत होंगे, अचली के मिठाइया उठाइया अब हमार भैया खियाई। हमार अब्बा आवत हैं। ए भैया, बम्बई 5 साल पे आए हैं, बेटउआ फोन किए हैं, आवत होई। ए अब्बा! सलाम वालेकुम। अब्बा, सलाम वालेकुम। और? ठीक है, बस। मिठाइया लायो? हाँ। अरे भैया, ये मंदिरिया तो यार बन गया बहुत बढ़िया। 5 साल पे आए हैं, कुल मालूम नाहीं है। बहुत बढ़िया बनाए दीन। अब हरन काम चालू हुआ थे। हाँ। और तब चलो, देखा जात है। मतलब, तोरे ऐसा करो ना बेटा, हाँ। तोरे बेगवा लइ लो, घरे जाओ। हाँ। और हम यार दोस्त से मिलके आइत है। हे आशीष भाई, सुनो मर्दे, बम्बई से 5 साल पे आए हैं, देखो मर्दे कौनो इज्जतिये नहीं करत है। ठीक है, दुकान कहिया खोले यार? अरे बहुत दिन है, और का हाल? बढ़िया है। बढ़िया है ना? हाँ। अरे बहुत दिन तू ना आए, चला गया तो है, ओकरे एक साल बाद डाले हैं, बैठो। हाँ, तो एक ठो गोल प्लेट दियो तो। गोल प्लेट? गोल प्लेट तो ना है यार, जहाँ तो यार, यस गाँव वाले कैसन है यार, ये शहर इतना आगे होइ गए, और तोरे भी गोल प्लेट नहीं रखत हो, का रखत हो? अरे कैप्टन हमारा टोटल रहा था, और का रही, सिगरेट रही एक वाला। सिगरेट रही? हाँ। अरे हम यहाँ आओ। हाँ, वो करते कुछ। तो तोहरे का यार, तभी है कुल रखत हो तू? हाँ, तो ये कुल है। अच्छा, एक ठो लाओ, रेड बुल दे दो। प्यास लागे, नटिया सुखान है। रेड बुल ना है। तब का है? ठंडवे नहीं रखे हैं। लंड पे रहा, ऐसन दुकान खोल के। हाँ? अब कहते ले लियो। हाँ, तू नल्ली लियो, भाई, एक नल्ली दियो। दे दो 1 रुपए का। दुई ठो दियो, 1 रुपए कई ठो है? एक ठो है। ठीक है, तो रेड बुलो नहीं है तोहरे पास। यार, तू का रखत हो? वो पानी है 10 वाला। पानी तो नल पे पी लियो। हाँ, तब वो ना रेड बुल है, ना गोल्ड ना है, जो ना है, का करी? अच्छा, मान बम्बई से तो बहुत बड़बड़के झारत हो भाई। अरे यार, बहुत कमाई जब रुपया डाली तो गर्मियाँ पूरा याद आ जी। हाँ, औकात से बाहर हो जाए। ऐसा कोई बात नहीं है, एक ठो दियो। माणिक चंद। माणिक चंद ना, ये स्वागत है। गाँव वाले तो गाँव रही, स्वागत रखत है। ई का हुए, शुद्ध पलक कमला। यार, तोहरे पास कुछ हमरे पसंद का ना है, ऐसा करो, आज के आज तो हम गउँवा में आइ गए हैं। मलवा गिरवा ली। हाँ, मलवा देखो, हमार पसंद बताए दे। और ना बिकाई तब? अरे यार, हम पूरा खरीद लेब, तोहार दुकनिया का औकात कम समझे। ठीक है। का का लावे कै पैकेट लावे के है? कौन हो यार बे? इतना बड़बड़की मारा था, 4 दिन के बाद फिर आई तमाकू मशीन। 4 दिन के बाद आई है, कहिहैं, "ए भैया, तमाकू दे दियो, बाबा, तमाकू दे दियो।" लाड़ के कमाए कमाए 10,000 रखे हुई हैं। अब ये अरे, 10,000 नहीं, 2,000 रखे हुई हैं। पी के उड़वा दी हैं। हाँ, और झाँट ये देखो। दारू वारू नहीं पिए अब बेचारा खोला है दुकान, मने यहाँ यही चला था। अब कहूँ ना खरीदन बेचारा, वैसे चला जी पैसा। बे, फेंकना बहुत ज्यादा है। ज्यादा फेंकना है। कौन गुटखा? तोहरे पास कुछ रहे, तोहरी का करत हो, घरे जाओ यार, जाओ। हम आइत है। ऐसन है भैया, तोहरे पास जौन होए उहे दे दियो, और मंगा लियो हमें। देखा तो जब बम्बई पूना से आवत है ऐसा है, रहा दियो यार, आस्की खात है। ठीक है, ठीक है, बहुत बढ़िया है। और ठीक हो? हाँ, ठीक है, बढ़िया से जाओ, आओ, हाँ, आवा के हो दुकानिया। बैठा है यार। ये तो सार जैसे एकदम खत्म है रे। पैसा से ना बचा लागत। ए भाई, तमाकू वमाकू रखे। तमाकू वमाकू ना ले लियो, तमाकू ली है, डायलॉग मारत रहे वही देखो। तोहरे ऐसी तैसी में आए, अब देखो, कहाँ से तोर दुकनिया खरीद लेबे। एक साथ पोजीशन रहा था। तो डायलॉग का डायलॉग मारत रहो जैसे कि अब खरीद ले वो हमारे नहीं क्या। अरे तो अभी खरीद सकी थे यार, टाइम से पैसा नहीं है। हाँ, एक काम देखो। नहीं, पहले बताओ। अब का करी यार, एक हफ्ता बीच के जोन लाए रहन, खर्चा होइ गए, भारी खर्चा रहा, जाना तो। इतना बुरा डायलॉग ना मारे के। गमुआ के लड़का बेटउआ जान जाई ना कि पेलो तो बहुत मारी तू है। चार चार पाँच पाँच जने के लइले जात रहेन, पियत रहेन, बियर, दारू, बिरयानी खात रहेन। अब ओरा गया तो लाल पकड़े सब। बता दी बेटउआ के कि पियत है। अच्छा, ठीक, दे दे यार, हमको ये बहुत तमाकू। लाल ले, तमाकू, तमाकू माकू ना है। आस की कुछ है? कुछ दिए है, कुछ ना दिए, कुछ ना दिए, डायलॉग कर देखो, डायलॉग। दे दे। नाहीं का तो अभी निकालो तो खरीद नहीं दिए। ना दियो का तू। ठीक है, गाँव खोई के ना करो, हम सोचे रहेन तोहरन का लई चली कंपनी में अपने लगवाई दी। और राजा ना, हमको माफ करो, अपने कंपनी में ना लगवा मैं, राज दो। वो जानत हो, बम्बई के ताज ओबराय होटलवा? अरे, वो के बनवाई? अरे, वो कुल काढ़े हैं ना। के बनवाई से पता है? के बनवाई से? अब का वही बनवा? नाई, वो नाई, ओकरे बजुइया वाला जोन है, हाँ। बिल्डिंगिया, वो हम बनवाए हैं। फेंकत कितना बुरा है रे, एकदम खत्म। जा तो है तमाकू, ये गम उम के बना दिए, तू तमाकू ऐसे, ऐसे ना, ये गिरा तमाकू, ये दिए वाला तमाकू ना है। दिल्ली गए हो कब्बो? दिल्ली, उल्ली कब का कार्य आए? तू आज है गए हो दिल्ली तो मशहूर का है? 4 साल चला गए हैं तो एकदम पूरा लाल किला जो बना है, वो देखे हो? हाँ। लाल किला? हाँ। वो के बनवाए? जो हमारा अब्बा बनवाए हैं। हमार अब्बा ना आए, ओकरे बजैया वाले हमरे अब्बा ही तो बनवाए रहे पहले, आर्किटेक्ट रहे। फिर ने फिर के नहीं। आगरा गए हो? हाँ, आगरा गए। उ ताजमहल देखे हो? हाँ, देखे हैं। के बनवाई से? कह दे, हमारे चच्चा बनवाए ना। चच्चा का बनवाई है, हथवा काट लीन ना, चच्चा नहीं, हमरे बाबा बनवाई ना, उनके फोटोया भी है, हथवा काटा है। शाहजहां के याद में, मुमताज के याद में शाहजहां जब बनवाइन ना, ऐसे बतिये करे लायक ना है, बहुत अच्छा, ठीक है, तुमको ये दो। तमाकू वाकू ना खाई तो इतना बड़े यार। पैसवा देत रहा, वही दवाई देते यार। दो प्लसवा। लेकिन इतना बुरा ना डालो, बेचारा अब ले आओ तो पैसो नहीं बचाए। आज खवाई देबो तो बिहान तो का बड़मनई बना दियो। बंडी पहिर के टहरते कमाए खाए हैं, देखो। ठीक, चली थे दुकानी, अब देखी थे उधार, उधार मिलत है। देखो, भीख को ना मांगे लागे। देखो, ए, दे दे गुटखा, ए, दे दे गुटखा, अभी मार, मार दिया। नहीं, हमें नहीं चाहिए, हम मांग ए, ले, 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 ले। गुटखा ले लियो, लेकिन जाए भीख ना मांग, जो उनका, हाँ? रख लियो। यार, एक दोस्त रहा, अफरोज नाम रहा, हमार बहुत मदद किहे रहा, चली थे उधार, उधार पैसा मांगी थे, दुकानी अब खड़ा है, देखी थे, दिए थे। सलाम अलैकुम अफरोज भाई। वालेकुम अस्सलाम। भैया, आए रहन तो बड़े भोकाल जगाए रहन, दुगम्मा भर जानत है। हाँ। तो केहू से बताए नहीं, इज्जतिया रख दी, 100 रुपया खाली दे दियो, अरे यार, लंड हमार वैसे दुनिया भर कमाई, दुनिया देखा तो कमाए का है, बम्बई से मत दे तो हमसे पैसा मांगत अरे अफरोज भाई, बहुत अरे यार, हम गाँव में एक हफ्ता हो गया यार, जाना तो शादी ब्याह में कुल पैसा है, खर्चा हुआ करत है। तोहे मालूम है, बम्बई में देखे हो, गटर के काम करत रहन, गमुआ में फेंके हन। वही में तो रुपया है, तुम्हें का पता है? कचरा में तो कमलवा खिलत है। गमुआ में फेंके हन, और कोनो सारे इनका मालूम ना है, तोही की इज्जत हमार मालूम है। का जाने कि कमलवा में रुपया ज्यादा रहा। तो भाई, कचरा में तो दुनिया भर के रुपया है। 100 रुपया दे दो। 100 रुपया? अरे, मेरे बराते आयो का, तुम 100 रुपया दे देखो, इतना महंगा ब्लूटूथ लगा है, इज्जत अरे यार, हमार पप्पा दिन ना 500 रुपया तो 250 रुपया के ले आए हैं। बहुत भरोसा रहा दोस्त। भरोसा, भरोसा तो हमार मेहरुआ हमरे ऊपर नहीं करे थे, तो तोरे ऊपर कैसे हम करी? ठीक है भैया, ना दियो दुकानी, अब जाए थे उधार, उधार ले ले, उधार, उधार पे कर्जे वाला वही तुमसे ले ले और का? ठीक। वही दुकानी ले लो। और संजय भाई, का हाल? हाँ, बढ़िया है। आए जो फिर का? हाँ। बढ़िया है ना? ये छोटा ना मुंह। जौन कह रहा जल्दी चाहिए, ले आए हैं बाबू। हाँ, तो का भाई यार, बिकाई, काहे गाँव में रेड बुल नहीं चलत है? चलत है। गोल्ड फायर चलत है। चलत है। अब लेकिन तोहरे के ज्यादा लाए, नहीं तो उतना ना चलत रहा, काहे से यहाँ दुए चार ग्राहक आवत रहे। आस की दे दी यार। आस की दे दी, जौन तुझे हमार जौन, हाय रे बाप, गोल्ड फ्लेक लेके आए रहे, रेड बुल लेके आए रहे, वो जौन कह रहे हो, वो राजनिवास की पता नहीं का करे, वो लेके आए रहे। आस्किया दे दो, पैसवा बिहान ले लिहो। आस्किया दे दी, अभी तो आरे बहुत बड़बड़ के झाड़त रहे हो, ई चाही, ऊ चाही, 2 रुपया गुटखा लियत हो तू। अरे तो यार, पैसवा हमार बाझ गया है बम्बई, हाँ, आई तो एटा अब बंडिया में टहरत, मने बुसटिया उसटिया कहाँ चला गए? अरे तो हफ्ता भर भर बम्बई आए, बहुत लड़चट्टा लाग रहे, कुल पैसवा चूस लिहिन। अब ए भाई, आ रहे तो गड़िया में लाठी सबके कह रहे बड़बड़ की। अच्छा, जब उधार नहीं दे सकत हो भैया, तो कम से कम का चाहिए भैया? चार ठो? दे दो अपने ग्राहक के भाई, तब देखो। अरे तो तुमको ये दे दो यार, थोड़े खाई। चार ठो विमल, दो ठो कमला। अरे गवो में नहीं ध्यान दिया करो। हाँ भैया, अरे ग्राहक भगवान होते, ठीक है? अरे तो हम नहीं ग्राहक होई? अरे हो, लेकिन तू देखा तो अभी जौन जौन मंगाए हो, ये केका केका दी? तमकुइया है? तमकुइया तो हवा। तो दे दो, बनाए खा ली यार, सोरे। पैसा नाहीं है यार। पैसा ना है? ये तो नाइंसाफी, सारा हमार पूरा सामानो के जौन जौन लेके हम तुम्हें लेके पड़ी चाहे इससे। एक बात तमकुइया तो हम तुम्हें खवाए देबे, हमरे तरफ से एक बीरा। यार दोस्त बताए दी था, हम भौकाल खाली मारत रहेन। भौकाल नहीं। गटर के काम करी थे। गटर के करो चाहे जो, हमारे सामान लाए, किहे रहेन। मने ऑर्डर दे रहे, लेके आई हुआ है। कौन? ना थे लागत हूँ, जब से दुकान से कहें ना दियो, ना दियो। लागत, ई का कर दबाओ, ई वहाँ मांगत है, मांगत है। अरे हाँ, कहा तो 2 रुपए का आस्की खियाई दी। वो कुछ ना दे, सुध पुलिस लेके आके मांगे, मांगे ना, आज मांग। अरे ओकर बतिया ना है, हमार कढ़िया ना आए रहे, ऑर्डर दिए रहो, कितना सामान के हमार मलो पैसवा की। अब लड़चटाई करा, यही लड़चटाई। अरे यार, यस ना बेइज्जती करो, बुरमारी उधार मांग लिया। अरे दोस्त यार, ये पूरे जगह फैल गया। भाई, क्या टाइम बराबर रहा था? हाँ? भौकलवा का मारत रहे हो? भौकलवा। अरे तो ए, कहियो, कहियो। ये से लार पुट दिखावत रहे। देखो, ये कोई पेट दे, कोई पेट ना दे। ऐसे का भगा, भगा, भगा जा भागे। अब ठीक दे दे यार, तहीं तुमको ये दे। ना का बैला आ गया। जान लियो, यूट्यूब पर वीडियो बनाए थे, शबनम रेहान फनी पर, जहिया वायरल होई गए, अब पैसा आवे लाग, झाट तोहरन के मदद नाहीं करबे, इतना समझ लियो। ठीक। कबैला तो, कबैला। चल निकल। जहिया वायरल भैन, तोहरन के झाट नहीं मदद करब, जा। चल यहाँ से निकल। जा, जा। जाई तो है। हाँ, जा। जाई था, गौवा से निकाल दिया वो। तब का? हाँ? ये सार देखत हो, गौवा से निकाल दी। मुँह फूट फाड़ गई। दे दे भाई, तुमको ये भाई पैसा। फिर कहा था, हम तमाकू खाई, समझाया का? हमारे तमाकू माकू नहीं खाई, गुटखा खाई। तुम गुटखा ला दे दे। विमल ना है। अरे के जाने हम वायरल हो जाई शबनम रेहान फनी वाले से तो। अगर ना भये तो? नाहीं बहन, तो तोहरे खिया काम वाम कर लिए बाबू का। अब एक ठो तो सुनो, सुनो, डायलॉग वायलॉग नहीं मारे। डायलॉग वाले नहीं, ठीक है। तो देखा तो अभी देखो, उत्साह देखो, का बोली सी। आवा अकड़ ना चल के। बहुत बड़ा हरामी है, लाख सारे लड़कों ने बोला है का हुर्रा हो जाता है। कुल मिला सारे हुर्रा के दौड़ा, कुल मिला खटारी हम। नाही जाए हमरे भाई, हमरे बेटउआ आवत है, ओकरे समनवा इज्जतिया राख दियो भाई। हाँ, हाँ, अरे, दुकनिया बंद कर दे। ना बेइज्जत करो बेटउआ के सामने, अपने बेटउआ के हीरो हम होई यार। ठीक है। ए रेहान, ए, सुनो, मुड़वा पर अपने बप्पो को हिलाए लेके चलो, कितना मरिहे ना कुल गाँव वाले। बहुत मरिहे। बहुत मरिहे, बहुत सब क्या है, औकात दिन ना, औकात बतावत रहे सबके। अरे तो चुप। तो लाओ, सब प्लसवा दे दो यार। बहुत बहुत धन्यवाद। लेकिन केहू कुछ कहो ना, हाँ? नहीं कहो। बड़बड़की ना मारो। नहीं मारे हो। अगर बड़बड़की मारे हो, पहले तब फिर लकीर लकीर मारब। कुछ कहा पहले सोच लिया जाता है इंसान के दिल। अब देखो, मलो हमारा ये यार, यार, जाने था तो पठान हुआ। अब ना खबर हो ही जाए। बचाओ, बचाओ, मार दीजिए। वाला बनत है। अभी कैसे तो ये बोल, बोलो। मार, मार, मार। दवा भरे के हमार इंतजाम होइगा, गुटकवा मिल गए। हाँ। तोहरे जाओ। फिर नहीं बो, फिर नहीं बो। कौन, कौन बताए पहले बतिया तो। बस कारण अभी का बोला? कह देते हैं। पठान हो तो का कह लेबो, हाँ? औकात में रहने का। जा, बाप चलाओ तुम्हारे। लाइक फॉलो कर दियो, सब्सक्राइब कर दियो। पसंद आई हो तो लाइक करो, सब्सक्राइब करो, चैनल फॉलो करो, इसी तरह का वीडियो मिलता रहेगा। संजय भाई, आप भी। हेलो भाई, हमारे साथ जुड़े रहिए शबनम रेहान फनी के साथ, और देखिए इसके साथ मजेदार वीडियो आपको रोज देखने को मिलेगा। और हमारे पाचू भाई, हाँ? लाइक करो, सब्सक्राइब करो, बेल आइकन को दबाना ना भूलें। हमारे एक नए मेहमान हैं, वो भी कुछ बोलेंगे भाई। बोलो, बोलो भाई। चलो ठीक है, घर वाला कॉमेडी वीडियो देखो, फट से इस पर क्लिक करो। धन्यवाद।